इतना मारब तोहका लोग के ना, भाई जो चेहरा काम करा, तोरे जैसे ढेर आदमी है। हाँ। तू। ए, गाड़ी तो पार मिल ले भाई। बतावा, ई कोयर नहीं खा दिया है भैंस। आ हौदा में का कहा दिया, खड़ी है। आ हमका लगत है फिर भूत करी है परिवार वाले। हमार भैया का कहा दी भूत कराए है और क्यों नहीं कराए बा? आज चलत ही का कहा तो बताई हमें कल। हम जानते हैं ना पीबू ना, का पीबू, तोहरे ऊपर फिर कह दिया है भूत, तोसी पानी न पियाई। बतावा, अब भाई 1 घंटा पहले खाए, चारा खाए, पानी पिए, अब बिल्कुल देखा था मुँह नहीं मार दिए, ले पीऊ। ना पीबो, हम जान दे ना, ई सार जौन कुचौआ है ना, तोहार सरऊ जौन कहा, तोहार कुछ कुछ आँखी निकरवाई ले। तू सरऊ जौन है, कराए हमरे भैंस के ऊपर भूत। तै भूत कराए हा। तै कराए हा। तै कराए हा। तै कराए हा बे। तू जौन ना सुधरबा ना। तै ना सुधरबे। तै ना सुधरबे बे। तै ना सुधरबे बे। तोका कहे ना दे, हमार भैंस पानी नहीं पिए बे। रोज रोज सोखा बोलाए रहा तै। तहु तो बोलावत हा रोज। तै बोलावत बे। तै बोलावत हा बे। का करबे? ए, ए, लाठी लिया बे, आ जा। ए, भैया, लाठी क्या बे? लाठी आ जाए, फैसला होए। लिया। ले जाओ। अरे, के ये बताओ पहले, पहले बात सुन पहले। हाँ, सुन आज पहले। का आज भाई सब भाई क्लियर होई? कैसे क्लियर हो बताओ? तै का करा जब 1 घंटा पहले हमारे भाई पानी पिए? करा, तू करा हमारे भाई से को। ले, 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 ले। अबे, अरे, सुखाई करा रहा था। कब? झूठ बोला था अबे। अबे, तै झूठ बोला था। तै झूठ बोला था। दोनों जने झूठा। तै झूठा, तू यहाँ झूठा। एक बात, अब भाई इतना मारब तोहका लोग के ना, भाई जो चेहरा काम करा, तोरे जैसे ढेर आदमी है। हाँ। तू। ए, गाड़ी तो बाहर मिल ले भाई। तू जानता नहीं। अरे, कहाँ जाना होता है? हमारा शराब का तो सब बाहर का। तोहका हम कहे रहे थे सुधर जा। हम कहा थे अपन भूत वापस ले ले। तई वहाँ पहले से हम ले वापस। भूत तय करेगा हम। अबे, अबे, सुन, सुन, सुन ले। ए, सुन ले बे। सुन ले। ए, क्या? अबे, तू मत सुधर। रुक, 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 रुक। महाराज छोड़े के नहीं है। ए, सफाई नहीं करावे के? आओ, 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 आओ। सफाई नहीं करावे। ए, रुका यार, तू लड़ाई न करा, लड़ाई न करा। पहले दूर दूर खड़ा है। साला भूत कर दिया, ए, भूत कर दिया। रुका यार। हाँ। ए, भूत करे, हट, ए, क्या करे? बात सुने। हाँ। सुने। हाँ भैया, तू का कहा, बतावा। हम ही कहा था, तोहार लोग के झगड़ा इतना ज्यादा बढ़ गया है, वह सोखा बैठा है मंदिर पे, जाके अपन लोग के क्लियर करे, के कौन भूत है, के बता दे। अपन जाके अपन बोल ले। अरे भैया, सुन ले हमार बात। अरे, अरे, नहीं करे, तो कहाँ नहीं झगड़ा कर, बस यार, अब भाई, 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 सुन भाई, पानी हो जाए ना, भाई। हाँ। अब करा रहा भैया, ए, का कर, ए, कर। तो निकला रहा ना? के कर? ये तो निकला रहा। के निकला रहा? तो हमार निकला रहा। हाँ। और के निकला? हमार निकला रहा। और के निकला रहा? अरे हमार ना है निकला रहा, तो निकला रहा। नहीं, नहीं, जो अगर देख, ये दूसर के वाले गाँव के मने से आना ही है, ये बताओ, चल ही लागे, चल सो कर। चल, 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 चल। भाई, आना निकली तो लेके पड़ी। हाँ, ले। हाँ। नहीं तो ये है। चल, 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 चल। अलग है, चल, ले ले। हाँ, ले ले, ले। पैसा ले ले। ए, ए भैया, हाँ। चल, पैसा ले। पैसा ले भैया। पैसा, पैसा लेके आओ। चल, पैसा लेके आओ। चल, आओ, आओ। हम समझ लो। आगे समझ में मना करे कि अब कह दिया भैया, नहीं तो भाई, समझ ले। अबे इन हमका हल्के में ले आ। हाँ। गोबर खोदे ना डाके। चला ठीक बा। चला हुआ। खाली बस तोका जय भोलेनाथ। जय भोलेनाथ, फैसला करा, फैसला करा। खुश रहा, खुश रहा। का बा उनका देखा तनी सवारा। नाटक करता है, नाटक। नाटक, का बा भैया, का बा? जय भोलेनाथ। जय, जय, जय हो, जय हो। देखावत बा। आओ, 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 तनके मुड़ो कर दे, ऐसे, ऐसे, ऐसे बैठा, पछाड़ के। ऐसे बैठा। ऐसे बैठा। का है, बताओ। से बात ना करा। झगड़ा ना करा, सब शांत हो जाए, झगड़ा करा। इनका समझावा यार भैया के। इनका समझाए ना। देखा, देख रहे, उल्टा, उल्टा। झगड़ा न करत जा, सब ये फैसला हो जाए, का बा? अच्छा, चुप रहो, चुप रहो। हाँ, चुप रहो। क्यों न मारी, का बा? पहले ही बताओ, हाँ का? हमारे भैंसी के ऊपर भूत कह दिया है। क्या भूत है? महाराज, 1 घंटा पहले हम गए भैंसी को कोर दिए, खाए, पानी पियाए, वो पिए। अब वहीं जब रखा था ना, सीढ़ी उझाल, पानी गिर जाए, पानी नहीं पिए, यह तो करा दे भूतिया। अच्छा, ये बताओ महाराज, जब 1 घंटा पहले पानी पियाए हैं, हाँ। तो पानी पी कैसे, हमका ये बताओ। हाँ, हो, सही बात। नहीं महाराज, हम जब रखी तब पिए लागा। अरे कोरवा खा लो ना, पानी पीबे का महाराज। अरे महाराज, भैंसिया घुटना है महाराज, तू हमका बताओ ना, हमका बताओ। महाराज, भैंसिया का याद नहीं ना, कोई को खात रही। आज ओता का हौदवा में खड़ी होई गई है। गोड़वा डाल। हाँ, गोड़वा डाल के। जब ओकर खुदे पेट भरा बा, वो हौदा में खड़ी होई, तो इनके कपारे खड़ी होई। ये बताओ कि पेट भरा रहा तो हौदा में गोड़ डालत। और का? सब बात छोड़ा। छोड़ा, तू लोग कुछ लिया यहाँ, देखी केकर भूत कहाँ से आ गया। लड़का चाउर दे। सब जने खा, छोड़ा। काम कर लोग के। ले आओ। हाँ, दे, दे भाई, खुदे बतावत हैं। पैसा उधार ऐसा भाई पैसा। होता है। तोरे हो, तू धरा, धरबे कर, का तो सुन। झगड़ा न करा मोर भैया, झगड़ा न करा चाहिए, सफाई कराया या झगड़ा कराया या। पैसा, पैसा रखा है। अगर तोहार भूत निकल जाई, हाँ, हाँ, तो हम सारा पैसा फैसला कर लिया था, तो ले ले जा, सफाई करन जा। अरे, अरे, तो अपने से निकल दे, तो महाराज बोले कुछ करे दे, शांत रह दे। करे दे, तो शांत रह दे, तब तो हम विचारत, देखब, समझब। बड़का ओझा तो खत बाप होई, अपना मारे इसे पड़ा, वो क्या करे बैठा है? अच्छा, शांत रहा। हाँ, तू शांत रहा, बतावा दे महाराज। महाराज, हमरो 14 मिला है। इन्हें के 14 ना देखा। पहले ऐसा नहीं मिला है महाराज। चलो ना मिला है। सब जने के देख ले, ताई तू सबे भैया ज्यादा ना करा महाराज। देखब हम कि तू सबे। ए भैया, भैया, चुप रहा, महाराज देखे सब जने के देख दे, ताई सब जने। अलग-अलग देखा है, भूत मिला है भाई। ये बताओ, तोहार नाम का है? हमार नाम है लालचंद। लालचंद। भैया, तोहार नाम? भैया बताओ ते। पोकई। पोकई। भैया, तोहार नाम? जोखई। जोखई। तोहार नाम हो? सोखई। सोखई। ई बतावा। नाम का बतावा भैया? लालचंद। लालचंद। लालचंद, तोरे बाबू दूसर मेहरारू लिया रहे? कैसे तू जाना महाराज? अरे, हियाँ महाराज लगे आ, या तो महाराज न बताई तो का? अब तू सबे जानत हो तो बतावा, जितना हम पूछी उतना बतावा। पूछा था उतना बतावा। सही कहा था। दूसर मेहरारू लिया रहे ना? हाँ, हाँ। ठीक। अब पोकई? हाँ महाराज। आपके घरे मालधनी है? मालधनी है? हाँ। ई मालधनी जौन है, हाँ। आपके नानी के नानी के नानी के घरे से आई है। ठीक? पुरानी है? बहुत पुरानी है मालधनी। तो ओका महाराज जौन दिन चला फतुआ खोद के ले चली कबाड़ में बेच दे। हाँ, तो अपन जैसे करे के होई, हम बतावब, हमार काम है, देखा। हाँ, हाँ। ओका आप लोग का करे के है? हाँ, ओका करवा लिया, देखा, हम ओझाई तो करीत नहीं। भैया, पुरानी मालधनी हो जाए। अरे, ओका बैठवा रे, बैठ। चाहिए हो, कबाड़ में बेच दिया जाए। बहुत होशियार हैं, देखा, कबाड़ा वाले भूत करावे चाहत हैं, ऐसे ऐसे मनई यहाँ देख ला। लालचंद, तोहरे आजा के जौन दूसर मेहरारू लियाए रहेन, हाँ। उ छोड़ के चली गए। हाँ। और उहू का माल गहना सब तोहरे घरे वाले रख लिहन, उहू मालधनी बन के बोलत बा। ये हमार बाबू? हाँ। अच्छा, हाँ, सही। तो मालधनी जवन है, 13 दाना मालधनी है, देख लई, देखत है ना? इनकर महाराज? हाँ, 13 दाना इनकर है, इनकर सातई दाना बैठत बा। अरे ठीक से कहिए। अरे यार, 9 3 12, 12, 12 3 15, 15 होई क्या? 15 में से जौन है, एक और 16। अरे गणित नहीं लगावत है। अरे रुका यार, हम बेचारा सही। यार। हाँ, ई देखा, ई कुरी, ई कुरी। ई लालचंद तोहार भूत है। हाँ। ठीक? इनकर एक कुरी है 7 दाना। ठीक? 7 दाना इनकर है। ई पारिवारिक आटै। हाँ। ई तो सबके आटै जौन है। अच्छा, इनमें सब का पूरे है? परिवार का, हाँ। हाँ। पूरे परिवार का, एमे सबके बेड़त बा सब जने के। हाँ। ठीक? आ ई जवन है, 6 दाना इनकर है। हाँ। 5 दाना इनकर है। हाँ। ठीक, सबसे ज्यादा लालचंद के भूत है। देखिए। 13 दाना लालचंद के है। अरे। 7 दाना इनकर। हाँ, अब अरे महाराज, इनकर मेहररुआ जो ना मालधनी लेके आए, पहले देखबा और फोड़ के देखबा। ऐसा है, ये सब हमका ना बतावा। कागज देखते नहीं। कागज देखा, ये सब ना बतावा। पूरी फोड़ा। पूरी फोड़ा। हाँ, पूरी फोड़ा ही। फोड़ ले हो, फोड़ ले, पूरी फोड़ ले, लोग कहा कहाँ है? फोड़ के देखा। दुई दाना ना मिली तो कहा? बताया। कबहूँ ना मिली यार। हाँ, कहाँ मिली? रुका यार, अगर कोरी फोड़ देई तो थूरी नहीं मिलत बा ना। कोरी फोड़े से थूरी नहीं मिलत, जब थूरी नहीं मिली तो कहाँ से? अरे, कोरी फोड़े से थूरी नहीं मिलत, या तो छुरी लगावा तो थूरी मिली। सरौतवा काहे मिला? हाँ। रुका, जबान। हाँ, जबान काट। जबान करते नहीं है, जबान करते नहीं। तो चिल्लाए लगी, लौटे लगी बहन। बगल हो गया तो महाराज के तरफ। देख ले भाई, दुइये दाना निकली। दुइये दाना निकली, देखा। भाई, अरे, सुनता है, तोरा दुई दाना निकली, बतावा कहाँ। काट दे। सही बात। ज्यादा निकली, माना ना। पागल हम लोग करे ही का? वैसे हमारे भूत बा। ना मानी तो फिर इनका मारा। अब गोड़ तोड़ देंगे। अब फिर तो तू हाथ ना लगा, खाली अंदर साथे खड़ा। लालचंद, सबसे ज्यादा भूत तोहरे बा। हमारा? तोहार भूत सबसे ज्यादा बा। आपन आपन भूत भैया हरा बनवाए ला। देखा, गुनिया के जबान पहले काटा, गुनिया के। बढ़िया, देखा, गुनिया के जबान, गुनिया काटे में तू सभे आपन आपन अलग अलग ओझा पकड़े अहा। हाँ। ठीक, अपने अपने गुनिया लगे जाए के आपन आपन भूत देखा बताई दे, सबसे ज्यादा भूत तोहार बा। महाराज, हाँ। गए रहे बाबू ओझवा लगे। हाँ। हमार बढ़ा बाटे। 11 नारियल, हाँ। पाँच बोतल दारू, हाँ। कई मुर्गा लेके रहे भैया? पाँच गो। पाँच मुर्गा। बोलता है, बोलता, तू सब का दिए? 1.25 किलो लड्डू, बतासा सब दिए। हमार सब कई दिए, ठेल दिए, विंध्याचल लगा बैठा दिए। अपने मुँह में अपन बखान करता। मुर्गा, दारू, कुल कई के हमरे भैंसी के ऊपर भोग कराए रही। मारे लागत। ये समझत नहीं यार। मुर्गा, दारू केका बिना दिया है? एक काम करा, 500-500 रुपया दा पहले, पे रखत जा। रख भैया। 500-500 रखा। दे 500। अरे हम कहाँ पैसा दे, तू सबे रखबा। रखा, अब कहाँ रखा ना। तो बताई सही से। मोबाइल से, हाँ, मोबाइल से। ऑनलाइन ले बाबा। हाँ, अरे, ऑनलाइन ले, सब कुछ ले, बैंक में डाला तो बैंक में डाल दे। ऑनलाइन, ऑनलाइन करो। ऑनलाइन, ऑनलाइन कर। हाँ। ला, ऑनलाइन कर। नंबर बताओ, नंबर। नंबर, नंबर जैसे वो खोला, वो महाराज। नंबर। गूगल खोला। नंबर? हाँ, नंबर बताओ, नंबर। 9936। हाँ। 523642। 523642। ये पे कही दे, 500-500। 9936। 524236। देखा, पहुँच गया है। मैसेज का होई? दो भाई बा। हाँ, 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 हाँ। ये वाला हमरे नहीं, इनका नहीं आएगा। अब देखा, आया, आया। आया, आया, हाँ, हाँ, हाँ। चला, अब देखा, अब देखा, जल्दी करा महाराज, देर जिन करा। महाराज, हमार ज्यादा निकले तो हम समझ ला मार हो जाए। देखा भाई, भूत आटे जौन है, जितना निकरी, ओकर दे, हम बताई देबे। हम मनबे न करे यार, तू अब ना मनबा तो कहूँ जाके सुखाई कराई ले, और का बताई भैया। ए महाराज। अगर ये न खड़ा है ना, हाँ। हम लोग चली, हम लोग चली, ये अपन कराई के आया। अब इन मनता ही नहीं है। ते माने नहीं तो फिर घरे आए तो बहन का लोग बाबू। अच्छा, ए, अच्छा, चोरे के रात है यार। ए, ए, भूत करे, अरे, महाराज, काटे, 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 काटे। एक काम करा। तो सतीश बैठ ना। तू सब, हाँ। तू सब जा, जा झगड़ा करे, हम अपन 500-500 लाई रहे, हम पैसा नहीं, हम 500 रुपया तो हाथ पर ले ले हम लोग। समझा? पहले ओकर करा। अरे, अब भूत देता है, भूत के जो बतावत है, सारा भूत एक एकर केकर है। हाँ। चला। हाँ। दे दे मारो। अरे, दुन्नो सगा भाई है, तू दुन्नो सगा भाई है। हाँ, हम लोग सगे ही। ठीक है। हाँ। ये हमारा छोटका भाई बात है। अब 13 6 21 दाना इनकर होई। 21 दाना उनका दे, उनका काम, हाँ, उनका दे। 21 दाना तोहार होई। हाँ। अपन लग जा। 21 दाना। ले जा अपन बनवावे अपने महाराज से। 21 दाना। ला, 21 दाना तू पकड़ा। 21 दाना? 21 दाना। उनकर केतना बा? 13 उनकर रहा, 6 तोहार। समझा था? 21। 19। सही है। 19, हाँ। दुई सौ मिलाप वाला है। दुई सौ मिलाप वाला है। हाँ। हाँ। और 5 तोहार रहा, हाँ। 7 5 12। जल्दी कर, हाँ। महाराज भाई। और रहला। ये रहला। ये अपन ला। ला, भैया, पकड़ा। चला, अब झगड़ा लड़ाई ना करा, जाए के बढ़िया गुनिया देख के अपन अपन भूत बैठवाए ले जा। एका समझाए दे ना। हम कहा थे, हम समझ गए, इनका समझा दे, हम समझ ले मार। मोर भैया झगड़ा ना करा, मार पीट में कुछ होई ना यार। ए, ए भैया, अपन अपन भूत दिखा ले यार। अरे कोई महाराज, हाँ। अगर बराम को 500-500 रुपया दिए, हाँ, जितना भूत बताए हैं, हाँ, केहू से भी पूछ ले। साबित हो गया मारा। हाँ। तो तोहार बोरिया बिस्तर ही है। हाँ, ठीक, ठीक। आज तक केहू को गलत बताए नहीं। अरे, तो हाँ। गलत बता दो, छोड़े नहीं। अगर कहीं पर हमारे घर परिवार में कोई लड़ाई लगावा नहीं, बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। तोहार शरीर बजाए दे, ठीक, ठीक है। बाजा बजा दो हम लोग। ठीक।